कहाँ भैया, कहाँ तू? तू बना खियावत रहा, आज के बाद केहू खाना हिस्सा ना बना, बताइ देत है, तोहरे हिस्सा में तोहर भैया रही। देखा, हमार मेहरारू बनावत है, तूहू बनावत है, मिल बांट जानता हूँ कि नहीं? कहिए या बना कि दिन है चुड़ैल गयो। हे रे, खाता ही यहीं तोर जुबान ज्यादा चलत बरे, हमरे आदमी से तो ऐसे बात करत है। अनला है यो जानू, हम नौकरानी है का? अरे नौकरानी ना बनो तो हम खाना खात रहे, थोड़ा इंतजार कइ लीन हो तू, वेट कइ लीन हो तू, खाए अब हाँ हुई बर्तन धइ देता, तुहिन तो माजे के परे। माजे के परे, तोहरे लाज शरम ना लागत बाटई? केथक लाज, आजकल सब मॉडल जमाना चलत बा। मॉडल जमाना चलत बाटई, वो दुपट्टा डाल ली नहीं, सूट पहिन ली नहीं, वैसे डोलत रही चुड़ैनियन की नाई, साड़ी नाई पहन सकती। ज्यादा जिन बोलना ना रही, देख ना चापू देब जानू, और तोहर ता पेंट शर्ट कुल हाथ होत देखत, हमार पूरा शरीर ढका बाटे, ओकर नाई देखात बा। साड़ी सबसे अच्छा है, समझ गए कि नहीं? हाँ, साड़ी अच्छा है, जैसे तू बोला था कोहड़ी है। हाँ, झोंटा खोले रही ही। झोंटा का खोले, सिर्फ हमार एक का इतना देखा, हमार पूरा ढाका बाटे जानो, देखावत ही ना पूरा बॉडी सॉडी पूरे। अब हमारा रिस जे लगो बताओ तो एक थरिये साफ का यहो हमें दीना हो माजी। मजबून क्यों लगबू, कलूटा माई माजा एक कायदे से। हमका कलूटत कहू जे ना, ये करके हम मुंह छोप दे। अरे हम फेशियल कराए थे का कुन्ना लगे जानू कि ना भाई, तू पोत के दिखात है ना, ये रखिए में हम ऐसा कहते छोप दे, चलिन जाबू। ए कलूटा माई जाते जब ना ये देख ना तहन ना पोरी देव जानू। हट के चलिन जा कहता ही, हम ना अलगाए जात कहत का रहू, तो का अलगाए के हम बिना छोड़ब ना, हम बताई देता ही, हम एक ना छपवाऊ, एक एक थरिये खाए लेता ही ना, आई के उसका आई देता ही ना, ले जा माजा, हम नौकरानी है ये घर खो, इनका बने बने खियाओ का कढ़ाई है। करे हे छोटा, ये बैठी है रे कापी लेके, इंग्लिश को हमारे बिटिया कापी लेके बैठी है छोटा, हाँ नहीं के। हाँ, करे का करे का दे थी बिट्टी? मार छीन लेस, देत नाहीं रही। छीन ले था, नागिन से बैठी है ने। मनई के ना उठिन जाओ हियां से। कले हे करे थमाई, ये आँख निकालत कोइले नहीं कर झौसा। ये ना हमका आँख निकाला। तोर महतारी कर झौसी बाटे रे, देखत है बबुरक जट्ठा एस बाटे और ज्यादा हे, हे। सीधा के निकाल ले भाई। हे, ज्यादा, ज्यादा हमरे मम्मी के जिन बोला करा, समझो? बिटिया अपने लगे एक जिन बैठे देव करे, जानो ना? हाँ। कापी अपन तू अलगे से पढ़ा करा, और ई खटिया पा करे बैठी में। अपने लगे जिन बैठे देवा करा, अपने लगे पलंग बिछाई बैठी है, देखा या? हाँ बिटिया, तो का हम ना एकर बाप खटिया जान ना, एकर लगे ना बैठे देबू ना, तोरे बाप का है। रुक जा, तोहरे महतारी आवे दे, और तोहर नटइयो धगिस ना, चापी दा बटुरिन जाबू। ज्यादा बोल बुझताई। अब हम आराम ना कर जाऊ से, जैसे तोन महतारी के बसे तहूँ आई, आए तब। बापो बा। आए देख ले, देख ले। ले। रुक जा। ज्यादा बोल बिताई, रुक नहीं, बता नहीं, रात बिट्टी, ऐसी ना तो का हम डॉक्टर, इंजीनियर बनब जानो, हाँ। तो का पढ़ाई लिखाई के होम मिनिस्टर बना दे, और ऐसी गोबर कढ़वाओ चटकैलिए से। हे, हे कुकुर, ये तय कौन हो से बोले आली? हमार महतारी होत है, हमको बोले, ये ज्यादा जिन बोलो ना, झोटो दे, तोहरा महतारी बैंड बजाऊ और तोहरा बजाऊ, मना कि नहीं, मत चल गोड़ मीज, मीज। मीज गोड़, काहे मीजी रे? मीज, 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 न, क्यों लगबी मीज? हाँ, रुक जा भाई, बताई थी ने, जान गोड़ में जा तो गोड़ा पे देख निपोरी नहीं। ऐसे हाथों मसक देम ना, हाथों से तो टूट जाए, जानू ने काहे ढंग से मीज, मीज। मीजा तो ही ज्यादा बनता हूँ ना, एक को दिन निकाल लेम, अंधी हो जाबू, ऐसे, ऐसे चलबू, समझ गयो? सोना, सोना ना, भरता कह देबू, ज्यादा बोलू, और रहबू ना, हमार कापी चोराबू ना। मसक दे, मोट, मोट होइसे ओका। हमार कापी लिहू जे ना अब। मीज पढ़े खातिर। हाथ मीज, हाथ हमार पीरत, हाथ गोड़। ऐसे नहीं, ऐसे मसक दे। आई देख। मेरे है। आज इस बिटिया जौन दूध उध रहा तो कुल अलगस तू कुल पिए करे। हाँ। आई देखत है गदौली हाँ, कइले। इनका बॉडी बनाई, बॉडी, बॉडी बनाई। हाँ, बॉडी बनाई है ना, और ये जुबान इतनी लंबी लंबी चलत बाटई है। हमार बॉडी देखा, 10 किलो के बा। के सब अहीं बर्तन धोवत हऊ है? अब अहीं के माजत है, इधर झरकुनाती, तिसरकी दाई माजत है, तीन दाई भा हमें बर्तन माजी। अरे ठीक बाटे, माजत हऊ, और सब कहाँ गएन? सब कहाँ गए? बिलायत गएन, वही घर में ओलरा हत गएन। एक जनी बाटिन है, चुड़ैले साइया ही ने, सूट पहिन के डोलत रही ही, एको काम ना उसकही, एक थरिये खा नहीं कहीं लमाज दा। अरे तो सूट पहिने तहिन का भा, हमेशा पहिने रहिन, लड़के बच्चे के तबो पहिने तहिन, तो हमू कौन दिक्कत होई है? भटा धरू नहीं कि तूक निक लागत आइन है, सूट पहिरे तहिन है, तो का निक लागत आइन है? हमें का निक लागत है? और करी और किस बोलत है? अरे जब पहिने सब दिन भाई बम्बई के रहे वाली है, शहर वहर के, तो अपन पहिने तहिन ही। तू है चाहता ये तोका निक लागत है ना, तब उनकरी ओरी बोलत है यह है। बोलत है यह है। आई कोरिस बहुत पछलेता है, हाँ? ई चमटो से ना कि ये पोछ ले, खेत तक चलाई जाबो नहीं के लगे। अब आए चला जाबो नहीं के लगे। नहीं। ए मम्मी, हे, चाची के समझा दो ना, तक को देने उनका नरेटी धक दबा दे, आसमाने में चली जाई। का भा? हमसे गोड़ मिजवा रहे हैं। का करे गोड़ मीजत रहे, गटइये दबाई दे होत। तू। अरे तो का भा, चाची ने तहार गोड़ मीज दूध कट गयो? अरे दहिजरा क नाती, हमार कब हम मीजे बाटे बिटिया हमार? हम बिटिया से ना मिजवाइत। उनसे, ओ हमार बिटिया से मिजवाइन गोड़। अब गोड़ ओड़ पिरात होत मीज देहे ही नहीं। जा तू ही मीज दा। ओकरे साइड लेत हन पापा, जब देखा तब आया ना आँख निकाल के। हम अलगाए दे, बताए दे, हम अलगे हो भाई, हम बताए ना बर्तन सर्तन ना फोर फाड़ डारब। एक जान ला। अरे ठीक बाटे, हम बात करब, अब अलगौजी बहिने जिन करावा, बदनामी होत है। बदनामी के बहुत डराता है, काहे कौन करी और पक्ष लेता है, तब कहीं बनवाई, बनाई खियावाई हमाई। हम जेठ बड़ाई के कहे उनका बनाई खियाओ चाहे नहीं, हमाई बनाई के उनका पाथ के देता है, चापता ही ओलरे ओलरे। चला ठीक बाटे, हम बात करब, तू काम कर, ठीक बा? बात करब, छिनराऊ, तार ऊपर ऐसे झलकत बा, तू कितना बड़ा छिनरा हा। अब वहाँ झलके आई हू है। और का? देखात तो बड़वे कि कौन करी ओरी बोलत है, के कहीं हमरी ओरी बोलक चाही, ताव मुआवक चाही ना, हमरे मेहरा से काम करावत हो, ऐस काहे के चाही? और पता न मम्मी कहाँ ताई ने, हमार बेटी बड़का कलेक्टर बने। अच्छा, ऐसे कहत रही ना? और का, हमसे बुक छोड़ लेहिन है। चल ठीक बा, काम करत जा तू सब। पढ़े आवत है को अच्छा, ओकर बेटी पढ़त है। नहीं, नहीं, यार, ज्यादा दिन वाला पापा हो। हाँ। आवत हमारे बिटिया के, हमारे बिटिया किताब छोड़ लेत होए उ कुकुरिया। चल बेटी, चल। चल बिट्टी, चल। चला तोका बताई। नहीं जरकुनाती छिनरा हो। बिटिया काजू बादाम वाला दूध पी ले जानू, और तोहार इंग्लिश बहुत कमजोर बा, का जान ला। हाँ, पी ले। हाँ, हम पढ़ावत हई ना, तोका 100 में से 100 नंबर मिले। रुका, जौन मलाई बा। अरे, रुक जा तू, मलइया का कहत हूँ। अच्छा, बाद में खा ले, पढ़ावा। हाँ, पढ़ावत हई। हाँ। ओकर जौन बताए तो ओकर समझ में नहीं आवत। हाँ, चल पढ़ा फिर से। हाँ, D for dog, dog means छेड़। D for dog, dog means छेड़। CAT cat, cat means गदहा। CAT cat, cat means गदहा। Lion means गदही। Lion means गदही। हाँ, पढ़े जा। होता है? पढ़ावत है बिटिया के, दहिजर को नाती है भाई का होता घूम के। अरे का भा के भड़की और घूमी टहरी ने? भड़की या तहार जौन की भौजी बाटी ने। का भा भौजी से? हाँ, भौजी से। खा के लेके बर्तन दे, माजत है ने। ला, मूड ठंडा जाए, दूध पी ले। ना, हम दूध ना पीत। इनकर हाथ पूछक बिटिया, तू पिया बस। हाँ। हम बर्तन माजत रही हूँ, तहार भौजैया, हाँ। खाना खाए के लेके बर्तन दे, हमका उल्टा सीधे बोले ले, कहत लाज शरम तो बा नाई है, सुटल्ला पहिन के घूमत हुआ, चुड़ैलियन की नाई, एका कुल बोलत रही। जब हम कबो पहिरे नाई है, तो हम कैसे साड़ी पहिन लेई, बतावा? बात सही कहत हूँ, समझ में आउ, जब तू आए रहू है, शादी तहार भार हमें साथे जब आए रहू ना, तब वो साड़ी पहन के आए, ओकरे बाद तू सूटे सलवार पहने, ओकर खुदे समझे के चाही। हाँ, कहत रहे ना, तोका बने बने चपवाऊ, उल्टा सीधे बोलत रही है। तुहू बनाई दे करे काग दाएं। हाँ, और ओकर बिटिया इतना जुबान चलावे ले, ओकर बिटिया हमका बहुत बात सुनाए से। अच्छा। मम्मी, हम सुनाए हैं। अरे, इनकर भौजी के बिटिया। अच्छा, हाँ, उ कुकुरिया, हाँ, मक्की। हाँ, वही तोहरे बड़की मम्मी के बिटिया जौन बाटई है। हाँ। देखा, हम उनसे झगड़ने पर भाइयों ये सब की बात करब, आपन जानता हूँ कि नहीं? कौन बतिया करबा? तोहिन तो कहा तो बिगड़त रहन तो का काम धाम नाहीं करे के? आए, काम धाम हम थोड़ी करे, जब हम करे नाहीं तो हम कैसे करब बतावा? और कुछ तो नाहीं कहे रहन? हाँ, कहत रहन हम अलगे रहबई। अलगे उ कहन है? हाँ, ओकर मेहररुआ कहे से। चला ठीक है, तो खनवा नो तो नाहीं बने पाओ, अलगे रहबू तो। हम खाना वाना नाहीं बना पाए, देखा हम अलगे उलगे ना होब जाना। हे हाँ। पापा, हम और टपिया दे दे। टोपी पगलो शीश पर थे का, हमेशा पहने रहे थे का? साफ साफ बताइ देते, अलगाव ना, कितना बोली चाहे जवन कहिए, लेकिन अलगाए के ना बेका जान लिहे। हाँ, ठीक है, तू सही कहा तो भाई से हम बात कर लेबे, अलगे ना होई बाबा। हाँ, हाँ, अलगे कतई नहीं। टोपी मीन्स लड़किया। जानता हो? का हुआ है? हम भाई से बात कर लेब ना, जानता, अलगाव अलगाव ना हो, ठीक है? हाँ, सही है, अपने भाई से बतला लिए कायदे से, अगर अलगे कह दे ना, हम कामो न कर पाउब जाना। एक तो तीन तीन चार चार ठे भैंस रखे हैं, गोबर पानी से हमरा देख के घिन्ना लागत है। हाँ, और तोरे हाथे में गोबर सोबर लगा रहे ना, हम हाथे फाथे तोरे खाना वाना खाए देना तब फिर। अच्छा, यह पैदाइश बा, हम घिनाइत घिनाइत, तू का कर घिनात है? और खेत बारी इतना बाल गाय उठे के, के करे ओका सरवा करे हम कुल? कुछ ना कर पाउब, ना खेते, ना बारी, ना खाना वाना बनाउब, बर्तन ओथे माटी से माजत ही, हाथ करिया हो जाए हमार। चला ठीक है, जल्दी बात कर ले बंसी, हैं? ए हाँ? मम्मी, लड़की मीन्स बानर। अरे बिटिया, तोहार दिमाग बहुत तेज चलत बा। हाँ। हाँ, पढ़े जा फटाफट। हाँ मामा, गेहूं ओहूं बोआए के बाटे है। मशीन आए रहे, धान उन कुटाए उठा आज, गाँव में चलत बाटे मशीन। हाँ, सारा काम होए के बाटे है, बस अब फुर्सत बा, एक आध दिन आओ तोहरे हियाँ घूम जाबे। हाँ, और सब बाटेन भले ना? चला ठीक है। के है भैया? अरे मामा के फोन आए रहा है, का भा? कुछ कौनो काम सारे तोह लगे जानता है? हाँ, बताओ। अरे हमार मेहरारू पता न काहे भड़की बाटे। कैसो भड़की है? जैसे भैंसिया ना भड़कती न, वैसे वो भड़क गई बिया। अरे तो खाना वाना ना खाए होई है? खाना खाए रहा तो बराबर में जनता पेट खाली ना हो पाओ, तब वो अपन गटई में लील लेत है गट्ट से। तो का बतिया है बताऊ बा, खुल बतावा। का बतिया, तहार मेहरारू फिर झगड़ा कर रही। हाँ, वो तो हमहू क बताए ही, मेहरारू हमार पागल है नहीं, अब झगड़ा कह रहे हैं, हम समझाए, झगड़ा ना करिहैं अब। हाँ, अलगाऊ जो भौजी बारे में बात करत रही नो। हाँ। हाँ, लेकिन हमार मेहरारू कहत हम अलगाऊ जी नहीं करबै। अच्छा। हाँ। तो हाँ, अलगाऊ ना होए भाई। अच्छा, ये भैया से का बतलात है? हाँ। अरे वो बतिये करे यार, जौन बता रहे हो, और का करे आई ही? हाँ भैया, हम अलगाई नाहीं चाही, जाना। ठीक बाटे, त के अलगाए चाहे, अलगाए से बदनामी होत है गाँव देश में, ठीक बा? अलगाऊ ना होए, तू सब एक्के में रह जाबू, हम उनका समझाए देब, ठीक बा? अरे भैया, तू इतना कहाँ समझदार है, तोहार मेहरारू एकदम कंकाइन निकल गई बाटे, हमका जैसे कुकुरी में कटाही कुकुर झौ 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 के है सा। अरे दोस्त ही नहीं, तू सब डेरा जिन, अलगाऊ बिल्कुल ना होए। हाँ ठीक है भाई, देखा हम तू रहे मिल बांट काम हो जात, हम ना रहे तब तू कह लेत है। तब वही चीज ना। भैया तू बहुत समझदार है, ऐसे होती ना घर चलत, जाना। चला ठीक बाटे, ये तू सब बिल्कुल टेंशन जिन ला, तू जैसे रहत हो वैसे रहा। ठीक लागत साड़ी नाहीं पहनत हो तो उसी कवन दिक्कत बाटे अरे है? भाइयों का बता कर मेड़े मेड़े चला कर, जानते कपार में चढ़ी चले लगी तो दिक्कत हो जाए। सही कहत हा तू। चला देखा, ठीक बाटे भैया है। कौनो इतराजे ना बे, जौन तोहार भौजी है, उन्हीं ज्यादा धुआं नेसकत रहत है। हाँ, चला जा, काम करा, हरी हरी झाड़ू उड़ू लगा दुआर, ठीक है? लगाए आई ला, तू आई हो उसका। हम जाते खेते में भाई, ठीक है? ठीक बा, जा, जा, अलगाऊ ना होए, जा। गेहूं बाटे, पिसावे के बाटे, सब जने एक एक थरिये चापत हैं बैठ के। अरे मम्मी! का हुआ? एक चीज बताई? का हुआ है? कौन चीज? बताई है, जौन डाइनिंगे बा। कौन डाइन रे? उहे हमार चाची। तो का कहे तोर चाची? अरे हमार पापा है ना जवान। का भा तोर पापा चाची का कहेन है? और चाचा। तो का भा, बात के बतावे? पापा हमका सब सिखवत है ना, अलगाऊ जी, अलगाऊ जी ना होए। काहे के ना होए अलगाऊ जी? ओ का कहत है तोर पापा? अरे हाउ जौन डाइनिंग कहत बा, अलगाऊ जी हमसे करात है ना, हमरे खाना वाना बनवे नाहीं आवत, अपने बनाइ देही। अच्छा, अलगाऊ जी ना करइही? ऐसे पापा नहीं सब सिखवत है ना, हम तो गए हुई सुन के आए हैं। सही में सुनू है? और का? रुका, इनका दहिजरा को नाती बताई था। एक में रहा जौने एक एक थरिये बनाई, सब जने चापे बैठ के। और चाची कहत रहन, "तू अलगे जिन हो, हिम रहू।" अरे दहिजरा को नाती उनकर पीछे जैसे लागत पड़ा है हाथ धोए के। रुका, इनका बताई थे, हम अलगाब, उही में रही, उनका खेद देब, लेकिन हम अलगे रहब। चला। हाँ, ठीक बा, चला। हाँ। कहो हे? का हुआ है? तोहका कहे अलगवाई दिहा? तू अलगवा नाहीं कहता है, एक में रही, तू बने खियावता हा, हाँ? अरे, तो हम कहा थे अलगाव जी फलगाव जी होए, भाई भाई में दरार होइ जाए, तोहका कुछ पता बा कि नाहीं है? तोहका बड़ी माया परी भाई के। अब ये एक एक थरिये बनवत है, हम खियावत है सबके, ओका नाहीं देखात बा। अरे, 2 महीना के ज्यादा बनाई देत बाटू है जाना, खाना बनावे का बाटे, ये चूल्हा पे धई दे, हूँ पानी उनी डाल के उबाल दे, का ओका एक एक पकड़ के नचावे के रहत है? नचावे के रहत है? रुको, तोको बतावत है। आपन हिस्सा चलता है बनाई लेब खाना, आपन हिस्सा और बिटिये के हिस्सा बनाउब। और तोहार हिस्सा ना बनाउब, केहू के हिस्सा ना बनाउब, बताई देता ही। काहे करबू? हाँ, हाँ, ऐसे करब हम ना। अपन बनाई लेबू, हियाँ अपन बनवा जाया। बने खिया अपने भाई के। बने खिया, उल्टा जिन बतिया, ठीक बा? उल्टा काहे ना बतियाई? अपन में बना लिया, हम अलगे बनाउब, बताई देता ही। जा, बनवा। जा। जा काऊ, अलगे रह ना तो खेत देख चला जाए हमेशा के लिए। तो ठीक भी जा, तुम कह दे तू ना है। हाँ, तो हम जाते ही कह दे, बनाओ, समझा देता ही ना। जा। अपन वही, या तो तू ही बने खिया ना, तो वही बने खिए हाँ, तो जा, का। जा, समझा, हाँ, और जा। का, हम बिटिया महतारी अलगे रहब, ठीक है? जा। हाँ, कुल में हिस्सा अलगे करब, दहिजर को नाती। हाँ, हाँ, जा, करत है ना। इनकरे रच्चो समझ में नहीं हो, जा छिन रहू। कवन गाना लगाई? ए! का हुआ है रे? आज के बाद तोहर से हिस्सा ना बनाब, हम अपन हिस्सा बनाई लेब, उहीं अपन समझ ले जा। का करे के? का करे के बनाई देई? काहे के ना बनाबू? ना बनाबू हो, हम अपन हिस्सा बनाई लेत ही, हम माई बिटिया अपन खाए लेबै, उहीं अपन बनवत जा, चाहे जिन बनवा, चाहे सुखै पारा रहा। अरे, उहीं हमका हमरे कपारो प्रवचन दे क्या? प्रवचन ना समझावा यारे, ठीक है? मारस, मारस गोड़नी हमारे के रील बनवत रहे, वो सत्यानाश कर दिहस कुकुर गेस। अमा चुनकी चल लेब, गोड़नी बनाबू तू, समझ गए कि नहीं आई? ए भौजी। बैठे बैठे एक थरिये चापत हो, तू बोला जिन बताई देता ही। अरे, इस का रो बात है भाई, हम बात करे, तू काहे गुस्सात हो? कहाँ भैया, कहाँ तू? तू बना खियावत रहा, आज के बाद केहू खाना हिस्सा ना बना, बताई देता ही, तोहरे हिस्सा में तोहर भैया रही। देखा, हमार मेहरारू बनावत है, तूहू बनावत है, मिल बांट जानता हूँ कि नहीं? कहिए या बना कि दिन है चुड़ा लियो। हे रे, खाता ही नहीं, तोर जुबान ज्यादा चलत बरे, हमरे आदमी से ऐसे बात करत है। अबे, हौदम ना सान दे तू खाना, तो एक हौदा खाए के बैठ जाती। आज तू का बाकी लगाऊ तू? हम करत है, खात ही, हे तो नहीं खाई थे। हाँ, जे करे मतलब वही खाए, दूसर क्यों ना खाए? एक कलूंटा माई ज्यादा ही बोलत हिन। तू बड़ी और जरिया हुआ। और का? चलें जाओ। हम केहू के हिस्सा ना बनाब, आपन वही बनवा चाहते हैं। हाँ, जा। जा। आजो जानता तू खाना बनाए ना चूल्हा पे। हम ना बनाउब खाना फाना, जानत हउ कि नाहीं? हमरे दहिजरू नाती आवत नाहीं बनत, हम कैसे बनाई पाऊ? हमरा तो नाहीं आवत, दहिजरू नाती करत हउ। एक काम की तो बताई ना, होटले से खाना मंगा ली बस, ना तोहका बनावे पड़े ना हमका बनावे पड़े, बात खतम। हाँ ठीक है, होटल से हम खाना लेके आओ। हाँ, बस, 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 बराबर खाना लाया जा। हाँ। ठीक, हाँ।